आज से, अभी से एक कुआं मेरी होगी। हाँ, हाँ, आज से ये तुम्हारा कुआं होती। तुम्हारा जो मन करती, वो करती, चाहे कुआं खाली करती, चाहे पानी निकालती। ओए खबीस का बच्चा, ओए, क्या तुम बोलती? हम तेल का कुआं तुमसे लेती, तुम पानी का कुआं बताती। वो का है ना, तेल बहुत गाढ़ा होती, इसके लिए पानी मिला के रखती। अच्छा, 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 वैसे हमको अच्छा लगी तुम। ओए, ओए बरखुरदार, तुम्हारा नाम क्या होती? शेख साहब, हमारा नाम बनवारी होती। सुन ओए बनवारी, अगर मेरे साथ धोखा करती तो हम तुम्हारा गर्दन काटती। हम वसूल का बहुत पक्की होती। हम सऊदी का कानून बहुत कठोर होती। अब ये तुम्हारा कुआं होती तो जो अरे यार बड़के पप्पा, का होत बा? खिचड़ी निचकात बा, ढूंढी तिलवा बनात बा, और का? अरे मतलब कि खाली बैठा, कोनो जुगाड़ उगाड़ लगावा, कहूँ तिकड़म। तो सीधा साधा मनई है, तहिन लगाओ कोनो। हम सुना अपने गउँवा में कि शेख आए बा। सेठ? त का करी हम सेठ आए बा त? अरे बड़के पापा एकदम बोकई अहा का? शेख, शेख। का करी शेख? अरे सऊदी अरब से आए बा शेख। अरे यार, त हम का करी? कुछ हेरत बा। तोका कैसे पता? अरे भुल्लन के दुकनिया पे कल गए रहे हम समोसा खाए, केहू मनई बतावत रहन कि शेख आए बा, कुछ हेरत बा। आ का हेरत पता नाई। अगर मिल जात उ ना, का हेरत बा, तो ओका हम लोग उल्लू बनाए के ओके पैसा ऐंठ ले। सुने हम पैसा बहुत लेब। एक बात और जाने, उन्हन के कानून में अगर धोखेबाजी निकला, तो गर्दन काट देही। अरे यार, बड़के पप्पा पुलपुलाए लागे पहले न। हाँ, नाम है कल्लू। तोरे चक्कर में हम भरी जवानी में मरे नहीं चाहे। बहुत होइ गया इकड़म तिकड़म। बड़के पप्पा, जब भी तोहरे दुआरे पर आई थी, न पानी, न दाना, न चाय, न बिस्कुट, कुछ नहीं। जब जानत नाहीं मिला, तब का करे आवत है बेशरम की तरह? हम आए कोनो जुगाड़ बतावे ताकि हमरे साथे साथे तुहू चार पैसा कमाई ले। कमाई बरे नाहीं होती, 420 सिखावे आवत है हमका। अब वहाँ दिन चकरोटे बैठ के रोवत रहे, खिचड़ी बाटे, पैसा के जुगाड़ नाहीं बा। हाँ? गदहा हम बैल समझ के बेचवाए दिया। अबे ओमे के हिस्सा नाहीं दिया बड़के पप्पा। ओमे होइ गया रहन पुलिस के लफड़ा, एक्कौ रुपया मिला नाहीं हमका। घराहू से देके पड़ा पुलिस वाले के, लेकिन उ तो एक्कै हजार लिहेस। अब वो तू कागज बांध के पकड़ाए दिए रहे, तोका कैसे पता? अब वहीं बगलिया खड़ा होके देखत रहे, इतना सब कुछ होइ गया तो तै आए काहे नहीं? कहा जब सस्ते में निपटत बा काम तो हम काहे जाई? अरे सुनत अहा? का हुआ है? काहे चिल्लात है? कहा कलुआ आइ बा, तनी दाना पानी लिया, ढूंढी उड़ी। हमार बस चलई ना, तो ओका दहिजरा के नाती के हम जहर दई दे। ओकरे चक्कर में कल पुलिस आई रही हमरे दुआरे। आ जौन 10-20 हजार का फायदा भो ओकर? तई 420 खुदई करत है और दूसरे को सिखावत है। तो चला जाया हमरे दुआरे से। हम सोचा चली बड़के पप्पा के दुआरे नाश्ता पानी मिली, गलत सोच के आया। चला तही, हियाँ तो कहूँ जुगाड़े नहीं बा। हाँ बोल कलुआ। अरे तब तो बहुत मजा आई जाई। ठीक बा, ठीक बा, जात ही हम। कहाँ जात है? कहूँ जाए के नाही बाटे है। जाबा वहीं कहूँ केहू के चूना उना लगौबा, आ फिर पुलिस आई कल के तरीका। अरे भाग्यवान, तै समझत का नहीं है? भुल्लन के दुकनिया पे जात ही पेपर पढ़ाई। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ आऊं सरसों किनारे। दिल नहीं लगे तेरे बिना रे, जब जब कोहिरा घेरे। कोहिरा घेरे, बदरी घेरे, पानी बरसे, आए ठंडी ठंडी। वल्ला हबीबी, वल्ला हबीबी, तुम किधर होती? के है हो? जोरा जामा पहिरे हा उज्जर उज्जर, हाँ? और कौनो सूटर उटर नहीं मिला रहन का? ऐसे पूरा थानइ ओढ़ लिया। ए खबीस का बच्चा, क्या बोलती तुम? तुम शेख को गाली देती अपनी भाषा में? अरे बाप रे, ये तो शेख है। शेख साहब, राम राम। ओ, अस्सलाम वालेकुम। ए काली चरण, क्या तुम हमको बता सकती है कि कुआं किधर मिलेगी? हमार नाम है कल्लू, काली चरण नहीं बोलने का। वल्ला हबीबी, हम तुमको कालिया देखती तो हम तुमको काला चरण बुलाती। हमारा नाम कल्लू होती, हमको नाम से कल्लू बुलाती। ओए बरखुरदार, तुम हमारा भाषा क्यों बोलती? ताकि आपको समझ में आती। वल्ला हबीबी, वल्ला हबीबी, तुम सुधरेगी नहीं कभी भी। तुम सिर्फ हमको इतना बताती कि तेल का कुआं किधर मिलती। अच्छा अच्छा अच्छा, तेल का कुआं, तेल का कुआं सामने होती, यही रोड पकड़ के सीधा चली जाती, आगे मिलती। शुक्रिया, शुक्रिया तुम्हारे लिए। मुल्ला फंस गवा। फटाफट बड़के पापा के फोन कर दी। हेलो, हाँ बड़के पापा, एक शेख जात बाटे। हाँ, तोहार पता बताए है। हाँ, बढ़िया मुल्ला मिला बा। हाँ, बोल कलुआ। तै चिंता मत कर, हम बैठे हैं कुआं पे, आवे दे। पता नहीं कहाँ रह गया शेखवा। आज ओका हम चूना लगाउब, बहुत बड़ी पार्टी बा, सुना बहुत पैसा बा, पेपर में निकला रहन। अरे कोई होती इधर? आइ आइ के लगत बा। हाँ हाँ, इधर होती, मैं होती। इधर कोई तेल का कुआं होती? हाँ हाँ, कुआं तो होती, लेकिन पानी का होती? खबीस का बच्चा हो, हमको तो बोलती है इधर तेल का कुआं होती है। तुम कौन होती है? मैं शेख होती है, मैं ये कुएं का मालिक होती है। हाँ? क्या तुम हमको ये देगी? जरूर देगी। क्या तुम लेगी? ए खबीस का बच्चा, तुम मेरा भाषा क्यों बोलती? अरे ताकि तुमको समझ में आती। हम तुमको देती, तुम बोलो कितना लेती? अरे ये बताओ तुम क्या देगी? हम तुमको रुपया देगी, तुम हमको कुआं देगी। ऐसे बोलो, हम तो शेख के बारे में कुछ और सुने हैं। 10,000 लेगी। हम तुमको 15,000 रियाल देगी, तुम हमको कुआं देगी? हाँ देगी देगी। ये लो, पूरा 15,000 रियाल है, जाओ तुम ऐश करो। तुम भी ऐश करो। आज से, अभी से एक कुआं मेरी होगी। हाँ हाँ, आज से ये तुम्हारा कुआं होती। तुम्हारा जो मन करती वो करती, चाहे कुआं खाली करती, चाहे पानी निकालती। ओए खबीस का बच्चा ओए, क्या तुम बोलती? हम तेल का कुआं तुमसे लेती, तुम पानी का कुआं बताती। वो का है ना, तेल बहुत गाढ़ा होती, इसके लिए पानी मिला के रखती। अच्छा अच्छा अच्छा, वैसे हमको अच्छा लगी तुम। ओए ओए बरखुरदार, तुम्हारा नाम क्या होती? शेख साहब, हमारा नाम बनवारी होती। सुन ओए बनवारी, अगर मेरे साथ धोखा करती तो हम तुम्हारा गर्दन काटती। हम वसूल का बहुत पक्की होती, हम सऊदी का कानून बहुत कठोर होती। अब ये तुम्हारा कुआं होती तो जो मर्जी सो करती, मैं चलती। हे बनवारी, ये क्या होती, ऊंट की जैसी होती, लेकिन इसका गर्दन छोटी होती। अरे शेख साहब, ये बफैलो होती, भैंस, भैंस। भैंस क्या होती? बफैलो, बफैलो, मिल्क, मिल्क। तुम हमको उल्लू बनाती, मिल्क तो व्हाइट होती, ये ब्लैक है। हाँ? एकदम चूतिए बा का शेखवा। अरे शेख साहब, ये बफैलो होती, दूध निकालती। और तुम ऐसा बोलना कि ये जानवर होती, दूध देने वाली। अभी तक क्या मैं चाइनीज बोलती? अगर तुम चाइनीज बोलती तो हम भी चाइनीज बोलेगी। चाइनीज आती है? हमारी बीसी बेगम चाइनीज होती, हमको चाइनीज आती। शेख साहब, मैं जाती, ये कुआं तुम्हारी होती। हट। अब इंडिया में हम तेल रिफाइन करेगी, निकालेगी, डायरेक्ट बेचेगी। सऊदी से आती है तो टैक्स लगती है, तो कम मुनाफा होती है। हे मैन, तुम क्या करती? पानी भरे आई है और का, क्या करती करती बोलत है? कहाँ से आई है जोरा जामा पहिर के? ये कुआं मैं खरीदती। कुआं खरीदे हा, पानी नहीं। ए खबीस का बच्चा, तुम क्या बोलती बार बार पानी पानी पानी? ये तेल का कुआं होती, मैं बनवारी से खरीदती। बनवारी तोहका चूना लगा दिहन। ए तुम क्या बोलती? यही कहत है कि पानी का कुआं है, यहाँ दूर दूर तक तेल का कुआं नहीं बा। क्या यहाँ पे एक भी तेल का कुआं नहीं होती? है शेख, लेकिन बहुत बड़ा लंठ है। हमारे भारत देश में अगर तेल होता है, तेल का कुआं होता है, तो तोहरे सऊदी से काहे मंगौते? अब मैं क्या करती? मेरा पैसा गई। तो तुम भी चले जाओ अपने सऊदी अरब, नहीं यहाँ रहोगे तो जो जोरा जामा है ना, वो भी लूट लेंगे। हमको उल्लू बनाती, हम उसको छोड़ेगी नहीं। हम ये तलवार रखती अपने पास में। नारियलौ बेचे काम करते हो का? हमारे साथ धोखा जो करती, हम उसका गला काटती। अरे बाप रे, लगत बे आज बनवारी गएन। बनवारी की तो किहा धरा नहीं हो सकत, कलुआ होई जरूर। भाड़ में का पानी वानी, भागो। ठंडी में गरम गरम चाय कुल्हड़े में पिए में अलगै मजा बा। यही बहाने देश के माटी चुम्मे के सौभाग्य प्राप्त होत है। हाँ? होए चाहे सबेर, चाहे होए साँझ, मिट जाए हर थकान, जब कुल्हड़ में मिले चाय, चाय, चाय। बड़के पप्पा! अरे, अरे, काहे गिर गया? तै ऐसे होबे करा था पीछे से, ऐसे चौंकाए दिए में हम गिर पड़ जाई थी। अरे उठ ना, अब गिरे कहाँ रहा? बोल, काहे भागा आवत है, हार्ट अटैक देवावत है? अरे, अरे, जवन शेखवा के कुआना बेचे रहे ना पनिया वाला, तलवार लेके आवत बा, ओका पता चल गया कि तेल कुआं। अरे आगे बोलबे, ये कि तेल के कुआं नहीं, पानी के कुआं है, गाँव वाले बताई दिहन। कलुआ तई तो हमका बराबर फंसाए, अब वो हमका छोड़ी ना। हम का फंसाए, हम तो खाली इतने बताए कि जात बाटे। तै ये बहुत बड़ा डॉन होइ गए है, तै गलत काम करते नहीं, करवावत है। हम का करवाए? तै अब हर काम करवावत है। वह दिन गदहा बेचवाए दिए हमरे हाथे बैल बनाए के, और आज तेले के कुआं बेचवाए दिए, पानी के कुआं। शेख बहुत खतरनाक बा। तोरे वजह से आज हमार अंत निश्चित बा। अगर मर्डर भा तो हम तोका जिंदा ना छोड़ब। हम कुछ ना जानते हैं, भाग लेते हैं। अरे, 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 रुका रहो, तै रहबे साथे तो हिम्मत बनी। ए खबीस का बच्चा, तुम इधर क्या करती? हमको तुम चूना लगाती। कलुआ संभारे। अरे शेख साहब, पान खाबे आप तो चूना तो लगबई करी। हम पान की बात नहीं करती, हम कुएं के तेल की बात करती। अरे शेख साहब, हियाँ कहाँ तेल के कुआं बा? ये तुम्हारे पीछे खड़ी होती जो बनवारी नाम होती, वो हमको पानी के कुआं बेचती, तेल को कुआं बता के। साहेब, आप एकदम बोका हैं। आपके पता होए चाही कि हियाँ हमरे भारत देश में तेल के कुआं नहीं बा, पानी फरात बा। हम कुछ नहीं जानती, हम इसका सर कलम करती। ऐसे कैसे कलम करबा? अरे रुका, चाय पानी पिया, नाश्ता करा, ओकरे बाद सोचा समझा। ई भारत है तोहार सऊदी नाही, कलम करती, करती, करती। हियाँ का कानून अलग होती, यहाँ पर 20 साल मुकदमा चलती। 20 साल बाद क्या हम सर कलम करती? हाँ, 20 साल मुकदमा चलेगी इधर, इधर तुमको रहना पड़ेगी। तो हम 20-20 बेगम को वहाँ छोड़ के यहाँ क्या करती? यहाँ 20 साल, 25 साल मुकदमा चलती, फिर फैसला होती कि कौन गुनाहगार होती, कौन सच्चा होती। ये तो बहुत गलत बात होती। हमारे यहाँ 2 दिन में फैसला होती, फिर सर कलम होती। ये भारत देश आए, पैसा होए चाहे मनई बरी होइ जात है। ऐसे कैसे बरी हो जाएगी? हम अपने तलवार से इसको भी सजा देती। यहाँ पहले पुलिस पकड़ती, खूब जम के मारती, फिर जांच करती, फिर पता चलती कि निर्दोष होती, फिर छोड़ देती। वल्लाह बीबी, ऐसे कैसे होती तुम्हारा कानून? पहले मारती, फिर पकड़ती, फिर जांच करती, फिर वो निर्दोष होती तो छोड़ देती। हाँ शेख साहब, हमारे यहाँ का कानून ऐसे ही होती। पुलिस पहले पकड़ती, मारती, फिर बोलती निर्दोष होती, जाने दो इसको, छोड़ देती। तो अब हम क्या करती? हम तेल का कुआं लेने आती और हमको पानी का कुआं देती। शेख साहब, तेल का कुआं तो कभी भी खाली हो जाती, पानी का कुआं कभी नहीं खाली होगी। ओए बरखुरदार कालीचरण, तुम तो बड़ी अच्छी बात बोलती। आप ही सोचई शेख साहब, तेल से गाड़ी चलत है, पानी से बॉडी चलत है। आप तेल के बिना जिंदा रह सकत हैं, पानी के बिना जिंदा नहीं रह सकते। ओ बरखुरदार, तुम तो बहुत अच्छी बात बोलती। चलो, हम अपना गुस्सा छोड़ती। ए, हम खुश हुई तुमसे, हम तुमको 10,000 दिनार देती। हमको पैसा वैसा नहीं चाहिए शेख साहब, हमारी बात को समझ गए, बस इतना बहुत अच्छा है। हमारे बड़के पापा को माफ करो। ओ अल्लाह हबीबी, हम तुमको माफ करती। हमारे देश में पानी नहीं होती। हाँ, तो अपने गांव में जाइए और खुद सबको बोलिए कि हमने वहाँ पर पानी का कुआं खरीदती। ओए बरखुरदास ओए, ये तो बहुत खुशी की बात होती। चलो, इसी में जश्न मनाया जाए, हो जाए। हम जब खुशी होती तो बेली डांस करवाती। अरे शेख साहब, यहाँ बेली डांस केहू नहीं देखती। यहाँ पे तो मुजरा होती, ऑर्केस्ट्रा होती। बिहार का फेमस ऑर्केस्ट्रा हम तुमको दिखाती, तुम खुशम खुश हो जाएगी। दिखाओ, दिखाओ, हम तुम्हारा ऑर्केस्ट्रा देखेगी।